पतोह है छिनरिया कौनो काम के ना है। आ एक खे बिटिया बा, उहू के कौनो ठेकाना नाई बाटे बेचारी। आ कई साल से आई ही परी है, न घरे जाए के, न दुआरे जाए के, एक लोटा पानियो देवे भरे के ना है बेचारे। उ है ले ले हैं फोन इतना बड़ा काव दे हैं, स्क्रीन टच वाला, जो हिसे चला सरकार वाला बहिनी, वही दे दे हैं, वह लेके परी रहत है दिना रात, हाँ। आ ई बेला होई, खेते में बिया डाला बाटे, पता न रोपा लायक होई बा, खेत जोतावे क, का करे क, बुढ़ाई के शरीर में हम का करी, कहाँ जाई, हिल्ला पानी में कतो गिर के गिर जाबे, चली जाबे हम। बतावा, एन्ने कौनो लौकत ना है। करे कहाँ हऊ, तोहने देखात ना हऊ रे, जल्दी काहे अउता ना तोहने एक लोटा पानी लइके? कहती है करे, तोहने के लाज ओज लागत है कि नाय? लागत है, हाँ? लागत है। बेटवन हमार उतनी दूरी गहन देसन कोसन कमाए, आ तोहार लोगन माई लोगन इहे त बा गाँव देश रान पड़ोसी देखत हुई खटिया पे चढ़ के बैठ। इतना बुढ़ाई भर शरीर बाटे, तोहार लोगन एक लोटा पानी भी त में तरसाई ना बताऊ। नखरा देखावे एके लगे। बिटिया हमार बाटे, उहो ना सुनत है। कैसो निके बेकार ओका हम घरे बिये थवई दे रहे हैं। उहो जाए के रहा है, उहो ना हुई टिकत, उहो जांगर चोरावे मराए के भाग काहे बूढ़ा, का तू कला देखावत रहा था? सुना हमार बात। हाँ, तो धान के खेते में हमने दुनहुन मिला जात रहली धान उखाड़े और जन के लगावे खातिर। और बिटिया है पसरी है, लेके मोबाइल लेके हेइसे, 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 हेइसे करत आई। दिन भर ना कहा था मोबाइल पनिया, चलाई है। पनिया मांग ले और खाना पीना कायदा बनाओ, हमने चलब अपन उखाड़ा बेहान। हाँ, तो लोन दुनो जनी तोहार लोग के देवरान जेठान है ना, दाजर ऐसी मारत है वो के। यही रोटी हमें तोड़ा था, इन त बिना खा, बिना करे पाइयन का, कहाँ के हमें लागत है दू चार ठे और होतिन त औरो तो लोग के फट जाता है। एक बिटिया बाटे रोटी एक बनाए ना दे रे, आज के बाद चार दिन हम अपने घरे दुआरे चली जाई। साल से यही पता नहीं कहिया जाइयन कि यही खूटा पूजत रहियन। अरे, बना, बना, खाए, खाली गुच्ची 4 साल के तोने के खात बा उ, ई पहले बता, अबहिन तोके बिदा हम खुदे जियत बाटी। आय? जियत बाटू तोने ना। काहे ओकरे जियरा के काल भा तब का रोज ओकरा देखा दो। आ देख, बेहन आ उपारे के, हमने घरे चली बनाई, कुल कारी। बहिन हम जियत ही ओके बिदा, हम ओके खिया, तोने काहे दाजा रेसी मारत हऊ? आय? ऐसे बेटउआ से कला देखावत होई। हाँ। अरे माई लोगन हो, तो लोग न बियाबू का, तो लोग ऐसे ही रहबू का? ई पहले बता, तोहरे जैसे बेटी ना बेटा कर, होई है। बियाह के कारण न बियाह, तोहरे जैसे ना कर, जैसे तू कर, ऐसे जानू, हाँ। पैदा करू, फेंक दियो, फेंका पाई, मीसा खूना बड़ा करब, अच्छा संस्कार बुद्धि से। वैसे हमहू मीजे खूने है, एक बिटिया काहे ना बुद्धि बाटे, ना बजाई अपने घरे दुआरे करी खाई। अरे बाटू दू जनी हुई मारा ना करत होय कि भौजी हन कर दी, माने ना एक ससुरे के कर दे आवत है। हाँ? बैठे बैठे ई तो गलत बात है बूढ़ा। देखा तो का रिस लागे चाहे ना रिस लागे, लेकिन दुआर अंगना झाड़ लेवे के चाहे, बर बर्तन मार लेवे के चाहे। हाँ, काहे ना रिस लागी? हमरे बिटिया के कहबो तो लोगन काहे ना रिस लागी? बिटिया ही खूटा पूजा गई, लेकिन एगो काम नहीं कर सकल। हमने बहरावा करे, घरावा में करे, हमने नौकरानी बन के आई, हमने के माई बाप नहीं पैदा लेबू तो हल हम हाँ किस्सा, ते करी के बाहर के बाई भी आई है करे बिदा। हाँ, किस्सा बदे कहा थी, जब बिटिया आ जाए तो गठरी बांध, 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 बांध दे। हम काहे ना जब हम अपन हिस्सा देत है। हम अपन हिस्सा देत है। जा, जा, अपन, अपन काम करे, हम अपन हिस्सा देत है। समझू कि ना? हाँ, हट, अच्छा, हमार छोड़ जिन पैसा, हट। हम अपन धरे सुरती बीड़ी बिदा तोने के देई। एन्ने हमार कोछा बतावा लो, का बताई, कहे रे ओका बढ़िया से घर दुआर देख के बिटिया के बियाह करा हो, ले जाए के फुकौनू फेंक दें जैसे ला घूरे कतवार नहीं बिटिया के। सब दिन रात कुल किच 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 का, दिन रात की चाहे सुनी था बिटिया के। हाँ, बतावा, पता ढंग से खात हुई कहाँ ना। चली देखी का जानी कहाँ बा, कत्तो शरीर बा, खटिया बैठे बैठे देह टूट गया त करी। का हो, का फोन करा? हाँ, यहाँ सब ठीक ठाक बायन, तू अपन बतावा। धान उन लग गा? अच्छा, अच्छा, घारी धान लग गा? अच्छा, हाँ, ठीक बा है। हाँ हो, आइ जाता त बहुत नगद करता, चला आवता त बहुत नगद करता। हमहू इन्हनौ न धान उन कुल बिया उआ उपारत हईन। आवा हमहू चल देई घरे, जानक नाय? हाँ, अब हईन उहाँ बिया उपारे अउता त हमहू चल देई घरे। हाँ, चला ठीक बा, हम माई लगे जात हई ना, माई से कही कि हम आवत हई। ठीक बा? हाँ, रख। यहीं बैठी है। हाँ माई, हले बैठबे कुर्सी पे? नहीं बैठिया, बैठा। बैठी का? तो कहाँ कब से निकरी है वो? ए माई, ये नहीं फोन कर दिए रहे, नहीं बैठी रहे। हाँ? अरे ओन्ने दोनों हमार जान खाई जाथिन, कब से कहथिन बिटिया बैठा बैठा तू खियावत ही, काम नाई करत ही। ए माई, अरे वो दू ठे जौन बहलंडा हैं, जौन भीख मंगवन के घरवा के आ हैं, हे माई, तू टेंशन जिन ले। तू तनिका टेंशन जिन ले, हम काल्हि, अब हाँ, हिया फोन करे रहन, हम जाती अपने घरे। अच्छा, अच्छा, फोन करे न गवैया का, का कहना बहिनी? कहे ना, हम आनइ आवत है। हाँ। चली आवा, घरे धान ओन लग गवा बा, हम जाब माई, धान ओन लगावे के ना पड़ी। तब कहीं को खटाई नहीं है बहिनी। वही देखत ना कैसे पटीदारी कुल करत हाँ माई, हम जात है माई। तोहसे इतना करत हैं बिटिया, तो अपने में कैसे न कुल करत हाँ माई, हम जात है, जात है, अपन कपड़ा उपड़ा रखा माई, हम जात है। चला। चल। हमार चली जाई। एको बूढ़ जनिन धोतियो न दिहे, निक आटत नाही, ने का आटी, ने खुदे भिखमंगा घरे घरे का है, का आटी। पावत ही हमर उठाई दे दे, खाली जानत है जाब। हम जात है माई, हम अपन सामान उमान रख लिए है, जानू। ए बहिनी। का? साड़ी, ये सड़िया पहिरे ले। ए माई, जाए दे, तू सुबह में दे, तू भाई भर ले, तो ने देखे नाही है, जानू। सड़िया दा, दा, जल्दी भर ले हम। भाई, ब्लाउजवा धइले। हाँ। और परसों वरसों लेहे जाऊ आराम से, को ब्लाउज नहीं, तुमको खराब कर देंगे, कुल हम जात है माई, जानी। हाँ। हम जात है। लेहे जाओ, ले। हम जात है। हम जात है, अब फोन पैसा के कमी हो तो बताए। ए माई, पैसा। पैसा दे दे। देखत ना कोनो ना? नाही माई, कोनो। हाँ माई, 500 दी माई। अरे तू धिया एकदम बाटू गजब के लालचे, तू बाटू का एकदम से। ए बहिनी। कितना हाउ? बहिनी रे। का माई? देख कितना हो। हाँ, ई 10 रुपया के नोट हौ? 10 के हौ? हाँ, 10 रुपया। बहकावत ना है बहिनी। नाही माई। बहकाए जी। हे 200 हौ? हाँ। ई 20 रुपया हौ? हाँ। हाँ, और तू धइल माई, हे 220 रुपया लग जात है। अच्छा, अच्छा, जी। ठीक बा? ले, करे बहिनी रे। हाँ माई। एमा हम नोट धरे रहे रे, 500 के नोट रहा होई। तो तोरे पर्सिया में होए माई, हम जात है, जाने? अपन धइ। धइले, बिटिया, आराम से जाओ बहिनी, काहे से दिक्कत हाँ माई, हम जाते, चला जाते। हाँ, खुश रह, जिया निकरा, दूधो ना ओए बेटी, कहाँ जात हो? जात है हो। आई गई देश के माई लोगन चोखरत के। कहो बहिनी, कहाँ जात हो? दीदी, हम बैठी हो। ए दीदी, भाभी हो, जात है, ये नाना आवत है। कहो बेटी, तनको बताऊ ना, ऐसे ही चली जात हऊ। हाँ भाभी, जात है हम। अच्छा, ना रोपवा दे ले तू रानी। बता दे, तो ना बोझा लाद देबू न त तबे बताई। तो हे बूढ़ा, धनवा रोपी के भगा देत हऊ। अरे, कहू रोप देबू, जात ओकर आदमी के तबीयत खराब है। ए, हमार बूढ़ा, सुना, बूढ़ा हमार खेते में गिर गए बनी, उनकर है पसुली टूट गवा बा। हाँ, सुना। का? चैत के महीना, पहले सुना। अरे, रुकल रहा, पहले चैत के महीना में जब गेहूं काटे के रहल, त ई चली गई नहीं कि हमरे नंदे के जनी का भवट रहे हऊ, बतास गोड़े में भला के का? हाँ। चली गई कि जो लवाई गल, दमाई गल, ताई नहीं है। 7 महीना ले खैनी गुजर गुजर। हाँ। आ धान लगा के समय होता तो बूढ़ा मरल अच्छा, हम जात है माई, हो ना आई गई जानू। हाँ, बहिनी, तै जो ना तो गज गज ए, सुना, एक बात और सुना, ए बूढ़ा। ए दीदी, कहीं भागत ही बेगवा को ऐसे भागत ही ना, तोहार बिटिया जब तोहरे संगे घात करत हईन, त और केहू संगे काहे न करिहें? का करे हमार बिटिया रे, का करे से रे, बताओ, हमार बिटिया का करे अपने बिटिया के पैसा देलू, हम देखत जब तोहरे देखत रहे, ढुक 500 दिया था उ बिटिया के। अरे देहनी जौन देहनी, ओकर तो छोड़ा, उ तो गलत कहिया तनी। और एकदम हरामजादी नहीं। हाँ। देत लेत रहा, लप से आँख कुछ कुछवा मती निकाल के ताके लागत। काहे का झूठ बोला नहीं है? तोर बिटिया 500 के नोट तोहर ले ले नहीं भगाई, जानू? नहीं रे, 10-10 के नोट लेहे सा। अरे, 500 के नोट रहल, हमने अपने आप नहीं माई, ये सब झूठ बोलत है। यही बात अरे बहिनी, सही से नहीं माई, इतना रे। नहीं माई, झूठ बोलत है। वही तो दे दे है ना, वही ने भारी पड़ गया। हाँ। यही दरी अच्छा, यही दम में आज फैसला हो ए बुढ़ा, यही दम में निकलवावा दे। नहीं माई। तोने हमरे बिटिया का चाहा ए माई, हम जात हई। ए, ए, छोड़। ए माई, देख, इन सब कैसन हो, छोड़, पहले कैसन तोने का का लेके जात हई? का का बूढ़ा देहु है? का देबे, का देब, का कुछ नहीं, हमर बिटिया, हमर बिटिया, हम महतारी, हम कुछ दे ही ले, तो हम का मतलब है? मतलब तोहन के माई बाप ना दे, तो हमहू ना देई। हाँ। हैं? ये इन्हें नहीं पड़ती, ना पड़ती, ये दीदी देखत हूँ बुढ़िया। अरे बुढ़िया के पैसा लेके चली जात बहनी, समनिया लेके चली जात बहनी, ऐसे ना दे। बुढ़िया हमने के 10 रुपया ना देता बिटिया के। हट गया तो तोहन हमारे बिटिया के झोरी करे तोहने के एकदम सच्चा ए माई, तोर 500 रुपया हम लिए, सही में लिए माई, हम सही में तोर पैसवा लिए, इन्होंने काहे भारी पड़ता? आई हो बुढ़िया। करे बहिनी। का? ते सही में पैसवा लिए? हाँ माई, ये पैसा तो लिए। देखू, 500 को ये, हले ले। हले अपन पैसे थैले, हम जाते हैं। करे त झूठ ताहू बिटिया हो के झूठ बोलत ही रे। नहीं, हम सोचे माई मतलब हमरे बुढ़ाई के त फायदा नहीं माई, हम सोचे ना बजरिया में जाबे, इन्हें कुछ खियाए उआए देबे, माई फोनवा कहीं कटाए देबे। पैसवा चोरा के कमाते नो पाते ना, का एकदम से जैसे तोहनो समझ ले बाटू, एकदम से हमें उल्लुआए। हाँ? नहीं, चला, हम जात हई माई तब। अरे बिटिया, हमने को दाई चलत बनी रहू, बनत रहू आन्हर। इन्हने बहु हदेस के माई हरजाई हन, छिनार हन बुजरी ने, ने। हाँ। इन्हने, तू चक्की ना, माई के पैसा तो चुराए रे का? कैसे माई के पैसा निकल गए, बार खलौ लोग नहीं आई, अब देखत हन बिटिया के महतारी का देता, का नाहीं देस के माई। 500 पा लेते हैं, 500 पा लेते। हाँ। चल, काम धंधा कैले, 500 चला जा, चला जा, दुआ करे, अपन बड़ा ए, बकरी कौआ हो, कौआ हो। ए, कौआ हकनी है। हम जात हई। बेगवा ले जा बिटिया, बेगवा। अरे छोड़ रानी मोरी, तोहन बेगवा के बिटिया। जात हई। धाने खेते धान उखाड़ ले, खाना बूढ़ा अपन बना खा ले। चल, बुढ़िया जिन बनवा, बुढ़िया लोगन जिन बनवा, हम बनाए खा ले। बना खा ले। मत बनवा तोहार लोगन। हैं? से मारत हिन। का करी, जिंदगी एकदम नरक बा बुढ़ाई पर। हाँ, ये बहिनी, अब सुनही परब ना लोगन, चाहे ना चिल्लाए के खियावे, चाहे गरियाए के खियावे। कहाँ हइन कुल? अब चिल्ला चिल्ला गई न, बगे त बारिश बुन्नी के दिन बाटे, गिरिया भाग गो टूड़ी, औरो कुल ना हमार करिहैं। चली तनी, या पानी भर के गा बाटे, इही में बुढ़ाई अपन पार करी थका।